का हमरे सारी, तोहरे सहूर न होई? आई खेते में तुहे बलाए हैं तोहर दीदी गन्ना बोवा के ताई, कि हुआँ कहूँ हियाँ जान पर बफर सजा है, टाई लगा के आवा है साराऊ। अरे सारे, तू नैहरे के सार ना हुआ, तू नैहरे का बरम हुआ बरम, जौन तू हमरे मूड़ में नाचत हा। हे जीजा, हमार दीदी कहिन ही कि जा, वहीं गन्ना में तू एक किनारे पेड़ के छाहे तरे खड़ा होइ जाया, और वहीं खेत रखाया, देखा तोहार जीजा काव करत हैं, गन्ना बोवत हैं कि वहीं कहूँ गप सड़ाका मारत हैं। यही के मारा जौन बाय, हम आवा ही हियाँ सूट बूट, टाई और चश्मा लगाए के, साथ में सिगारो लेहे आवा ही, अब यहीं धुआं सुलगाओ और यहीं देखब गन्ना तू बोओ। हाँ, हमार दीदी हियाँ घामे में ना आई हैं। सरऊ नहीं के, काव कहे, तोहार दीदी खेते में नहीं है, तो का हुआँ घर बैठ के लड़िया टेलिहैं, लड़िया, हैं? सरऊ नहीं के, के दीदी खेते नहीं है, इनके बाप के नौकर लाग है। चली बताओ, इतना बड़ा ट्रैक्टर बलाए ही, तो तीन ठी मनई गिने है, अपनो चली अउती, बिया हुआँ देखत हा, निकोले के बाय वहका, खाद पानी डारे के बाय, अभी ट्रैक्टर भर भराए बोवत चला जाए, ये रुकी? तो हमरे दीदी से इतना टहल करावत है ना, तब वे झुराए के कांटा होइ गए हैं। ब्याहे के पहिले कितनी मोट टाट रही, और जब से तोहरे खियाँ आई हैं, ओके आधी होइ गए हैं, आधी। हाँ, अब्बे हम दीदी के लगे फोन कइके बताई थी तोहार कारस्तानी है। तू हमरे दीदी से इतने घामी में गन्ना बोवा, ऐ सबही दुनिया गेहूं काटती है, तुहे गन्ना बोवे के परी है, और गेहूं काट लेत्या, तब गन्ना बोत्या, तू गन्ना काट के तो गेहूं बोवा, बतावा। हमरे दीदी कहे सरकार कि जीजा पानी भरें। सारे नहीं के, ज्यादा हमका जरउबा ना, तो अब मार तुमका यही गन्ना से पाँच फट्टा, हाँ। एका पुंगी मार कहात है, पुंगी मार, शुगर केन गन्ना, एके मार ना, देखात ना, लेकिन दुखात बहुत, हाँ। अब्बे हम दीदी से रोए रोए बतउबे, जीजा हमका मारे कहत हैं दीदी, हाँ। ए दीदी, आवा जीजा मारे कहत हैं, ए दीदी, आ देखा हमका गन्ना से मारे कहत हैं, ओ दीदी, आवा जल्दी आवा, नहीं बहुत मरिहैं जीजा। का बा रे छगनवा, हैं? काहे इतना रोवत हा भैया? तू तो इतनी धार गिरावत हा हमरे खेते में कि लागत हा वैसे गन्नवा सींच उठे हैं। ये से रोबा तो भैया बस जे मार पूरा गाँव, अरे इसमें रोवा। का भा बतउबा, तुहे कौन भगवती काटा, कौन माथा काटा कही जाए? बतावा तो, वका ना हम यही गन्ने से मार मार, मार मार के ओके हम पुंगी मार बनाई दिया भा। दीदी, तुहूँ जीजे खान बोलत हू। जीजो कहिन कि यही पुंगी मार से मारा तुहे, एके मार देखाए ना, लेकिन दुखाए बहुत। मार पिछाड़ा लाल कर दिए मार के, जीजा हमसे ये कहत रहे, और तुहूँ एक आध पुंगी मार मरबू। हाँ। काव कहा बनवारी, कलुआ के बबुआऊ, तू हमरे भाई के मार के पुंगी मार से वहका पुंगी बनाई देबा, यस मरबा पिछवाड़ा ओके लाल होई रे, वहका देखाए ना, दुखाए बहुत। तोहार जतनी हिम्मत, अरे ई जतना गन्नवा बाय ना, ओसे हम तोहार पिछवाड़ा लाल कर देब। हाँ, अगर खबरदार हमरे भाई का तू मारा। हाँ, तीन बहिन के बीचे में यक्के भाई आए हमार। हाँ, जान ले बबुआ आए पूरे गाँव का। हाँ। ए कलुआ के माई, तुहे एकरी बात पे बहुत विश्वास है? अरे ई सार फुरक सार आए का, जैसे कहे के चाहे। ये रोत बा, एका हम कुछ कहबे ना बहन कि तुमका मार, तुहे ये कहे कि जा अपने दीदी के पठाई दे, आवे गन्ना बोआवे। तो ई बाटे तो ई तुहे आग लगावत बा हमरे दोनों जने के बीच में, बस इतने जान लिया। हाँ, ई बहुत सार चालू और 420 सार है। इतने घामे में चली हम इतनी ऊंच मशीन मंगवाए है, इतना बड़ा ट्रैक्टर, वो पे चल के गन्ना बोई हम घामे में, बतावा। आ जुड़ारी में ना बोए पावत रहा है, अंजोरिया रात रही ही, रात के बुला ले होते, रात के बुला ले तो हम दखिनहा ललको बुला लेत, जौन भाई। आ तू ही इतने घामे में हमसे गन्ना बोबा, आ ये खान गन्ना बताओ कि वहीं खड़े खड़ा डाले जाए, काट के तुरंते बोवा चला जात बाटे। तनिकी पछड़ जाबे तो ट्रैक्टर आगे चला जे और गन्ना खेते में बिया परवे नहीं करे। अब मजा आहे बढ़िया। अब्बा दीदी हमार मरिहैं, इनके जौन बा छठी का दूध याद दिवा देइहैं, इनका नानी याद दिवा देइहैं जीजा का। कहाँ छगनऊ, हमरे जीजा के छठी दूध याद दिवा दिया बा। अरे जैसे तू हमरे तीन चार जने के बीच में रहा था ना, वैसे रहा करा। हाँ, सूट बूट पहन ली, भगवती काटू, टाई लगा ली, माथा काटू, खेते मामा है, जान पता बफर सिस्टम में खाए। अरे दीदी गन्ना बोइहैं, तब तो जीजा कटइहैं, तब मिलिया ब्याह तो चार पैसा मिले तो जौन आया है तो हुर हुर के ठूस ठूस के जात है ना, जौन छीना भर के, वही के रुपयवा से आते हैं। जौन यहाँ आवा है, हमरे दीदी और जीजा के बीच में आग लगावे। दीदी तू ना बोला, हाँ, वही देखा मजा लिया बस। छगनऊ नहीं के, अजोरिया लगाए है तो चूरे ना। एक चीज जान लिया कलुआ बाबू, इतने घामे में हम गन्ना बोउब ना। हाँ, पसीना हुआ था और पसीना से जौन बाटे शरीर एकदम हमार करिया होइ जाए। करिया होइ जाए तो कहबा वाह, वह तिलेसरी देखा, वह तो गोरहरी है, और तू काहे कैसे भूजा भाटा हो जाती है। तब ना कहबा कि हाँ तिलेसरिया तो गन्ना बोए ना जाए, तू से गन्ना बोआई थी। और का जीजा, दीदी एकदम सही कहत हैं, जानत हा, घाम हुआ है तो घामे में मनई करिया तो होइ जाबे करे। तोहरी खान थोड़ा बा, तू तो मुड़े पगड़ी बांध लेबा, और हमरे सब का बांधब, उहे आचर ऊपर डालब, हैं, आचर वैसे सरक सरक जात है जौन बाटे, कहाँ लोग का मुड़े में बांधा जाए, हैं? गेहूं नाहीं काटेन, हियाँ लाओ थ्रेसर कहती हैं। इसमें प्लेसर कहेन है बनवारी, थ्रेसर लावे के नाहीं कहेन। ए दीदी, तबहिना तू घरा रहू ना, ई ठगना बहुत नीक गवनई गावत रहा, कहत रहा, "हमरे दीदी के है सरकार की जीजा पानी भरे।" मोटका जिज्जी, ललका जिज्जी कहे बड़का जंजाल सुना। कहिन मोटका कंगाल नहीं, सबसे नीक जंजाल सुना। तब तू गन्ना ना बोबो आए, is that clear? अरे भाड़ में जा तोहार अंग्रेजी, भाड़ में जा तू, is that clear? मोटकियो का अंग्रेजी आवत है। ए जीजा, दीदी का काव नाय होत है, तुहे जौन 56 खान के व्यंजन बदे बने खवावत ही ना, इहो सब आवत है उनका। अच्छा ललका, एकर मतलब तोहरी भाषा मा एक पकवान का 14 के बराबर समझत हुए। दाल, भात, रोटी, सब्जी, 14 चौका 56। एकर मतलब इहे यार, चार चीज बनाए के हमका खवाए दियत हैं, और ना होत बा कि इनका 56 व्यंजन खवावत है, 56। गर्मी में गन्ना नहीं बोएंगे तो नहीं बोएंगे। बोब ना हम गन्ना जब तक गर्मी न जाए, गर्मी न जाए, गर्मी न जाए। बस, बहुत है जी गवनई। गवनई तोहार सुन के हमार पेट भर जात है। गवनई न गाओ, गन्ना बोआओ। हे दीदी, जल्दी जल्दी गेहूं काट दिया और इनके जौन बा गन्ना बोआई दिया। मौके पर ट्रैक्टर मंगाए हैं, आज बोआई दिया, ओकरे बाद जौन गन्ना बचे, ओका गेहूं काटे के बाद बोयो। समझे में ना आवत कि फरा लूटी कि जाउर, दोनों सब इकट्ठे है। ऐसा तो हम गन्ना बोआई दिया थे, लेकिन अगली साल से बनवारी, गर्मी में गन्ना ना बोआया, हम बता देता है, अक्टूबर नवंबर के महीने में गन्नी बोए दहा गन्ना, यहरी ना बोया गन्नी गन्ना। हाँ, यहरी बताओ, अप्रैल में गन्ना बोआता है तो इतनी गर्मी में हम झुलस जाबे, आए बताओ। यहरिया झुलसी रहत हू और ठंडिया में जो पियर पियर के वहका हम और गुड़ा बनाए बनाए दी थी, रसा पियत हू, दही में डार के शिखरन पियत हू, गरम गरम गुड़ खात हू, खोइटा बनावत हू, चुइटा बनावत हू, पपड़ी बनावत हू, तब तुहे ना नीक लागत? ककई बनावत हू, गर्मी में घोर घोर पियत हू, सिरका बनावत हू, तब तो खूब मजे से काटत हू सिरका वही दाली में डार डार के। तब नाय कहत हू कि हाँ, यह का ना खाब बनवारी, तब तो पाओ तो सब पूरा गाँव सुरुक लिया। ठंडी के बात जाए दिया कलुआ बाबू, ठंडी में मौज रहत है, ठंडी में सब टहल करे के मन लागत। आ तोहे साथे गाँठ जोड़ी बा, कई मारा गर्मी में जौन बा जुटी ही, सात जन्म के ताई फेर लेहे ही सात ठौर, तो तोहे साथे सात जन्म तो रहें के बा। जिज्जी, जिज्जी, अठाई जन्म में जीजा खाली हो जाई। 72 काटो नहीं के, उठाई पूंगी मार, बताई अब तुमका, अठाई जन्म में खाली हो गए हैं, हमारे होते हुए कौनो जन्म में बनवारी खाली न होई हैं। इसी सभी संवेदनाओं के साथ अभी सभी दर्शकों से हम विदा लेते हैं। अगले जन्म में मिलेंगे अगले एपिसोड में। साथियों नमस्कार। ये है पूंगी मार, पूंगी मार, पूंगी मार। हे दीदी, बियाहे के पहिले तो कहत रहे कि तोहरे दीदी से एको टहल न कराऊ, खाली हमार डोरई डाट जाए बस। और अब पावे तो एको तरीक न छोड़े अपना, सब टहल तुहीं से करवाई ली। कहा दे बहनी, दुनिया जितना मर्द होत है, सब एक खान होत है। इन्हीं दोनों जनी के बीचे में उलझा रही थी, तोहरे सबके खूब मजा आवत है। लिया मजा भाई, देखा तू सही, लिया मजा।